बैठे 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 2 घंटा होइ गया, जौन है मैं पता नहीं का करती हैं, तो समझ में नहीं आवत है। तो काका का करता है यहाँ हो? ए काका तो ही मार परेशान है। का काका? का तो? हाँ? का करता है यहाँ? अरे हियाँ मंदिर आटे, घुसरनाथ हटे, ये दर्शन करे आए ही और का करे आए ही? अरे हम तोको पहली बार देखे, वो दर्शन करे आए हैं। कौनो बात बा जरूर काका। कौनो बात नहीं ना, दर्शन करे आए, हियाँ कौन बात होए पगला? अरे नहीं काका, अकेले तो ना आए हो ना, पक्का ही हुआ है। तो अकेले ना हो तो के लिया क्यों? नहीं, केउ तो लिया है, क्या है यहाँ? अगर लौंडा लफाड़ी होते तो साथे बैठा होते। काकी तो नहीं आई ना। काकी आए हैं। अरे, तब तो हम कहे मार काहे पे चेहरा 12 बजा बा। 12 तो होई नहीं है, यूं बजा बा, 12। हाँ। हाँ। तो का? 8 बजे के आवा ही, सवेरे 8 बजे आए ही हैं दर्शन करे। हाँ। घुसरनाथ में गए, दर्शन करे, जल चढ़ाए, आके बैठा ही। हाँ। लखत है, पूरा मेला घूमि जाए। हाँ। लड़िकन बरे 1500 रुपये सामान ले ले। हाँ। अबे उनका जल चढ़ता है, जल चढ़िन में। काका, बिना काकी के देखे तो आज हम जाब ना। का काकी के देखबे तू? अरे, काकी का हम देखा, मतलब दर्शन करब काकी एक के। रिपोर्टर वही मारे, वही, वही। अरे काका, मेला ले ये। हमें कहा काकी के देखबे कि काकी का देखबे? काकी का देखब। तो ये कहा है, तू तो ये कहा था, हाँ। काकी के देखब। अब भाई इतना बड़ा है तोरे यार, तू यार एकदम गजेला बना रहा था। चला, ठीक है। तो ये कहा था काकी कितने में आवत है? काकी के वे कुछ पता ही नहीं चलती यार भैया। आज नहीं, अबे वो दर्शन नहीं करती आए, हम गए वहाँ सीधा मार के चला आए। हाँ। आज नहीं कहाँ हम, नहीं, हम कहे कि हैं जो ना मिलब तो का। वो वही कि यहाँ फूल माला ले रहे हैं, हम कहे यहीं आए जाओ, यहीं बैठा बा। अब का जानी कहाँ चली गई, वो गई वहीं की कौनी की आई, कौनी नहीं आई, भीड़ में। अब वो काम सब भेज जाए। और रोज तो जो ना हमका लागत है कि दर्शन करे में उनका मन लाग गा है। हाँ। बहुत भक्ति नहीं है ना। घर में तो सुने हैं, 2-4 घंटा पूजा करत हैं। घर में तो 2 घंटा पूजा करत ही, हाँ। 3 घंटा। हाँ। सवेरे, संझा, दोपहरे, हाँ। तीन टाइम करत ही। तीन टाइम। सब के दो टाइम होता है। हाँ। हमरे यहाँ तीन टाइम होता है। हाँ। या सवेर, हाँ। या संझा, या संझा। या दोपहर। दोपहर, दोपहर। दोपहर मतलब सबसे छोट। हाँ, मतलब ई सवेरा, हाँ। मतलब सवेरे सबसे ज्यादा करत ही। हाँ। तो ये देखा सबसे बढ़िया है। हाँ। ई संझा या, संझा या। मतलब सवेरे से कम, हाँ। संझा, और फिर संझा से कम दोपहरे, लेकिन करे तीन टाइम। एमा जो ना लगभग होत 3 घंटा, एमा होत लगभग 1.5 घंटा, आधा घंटा एमा। हाँ। मतलब 3 दो 5 घंटा है पूजा कर दी दिन भरे में। और आज का पाई है साक्षात शंकर जी का। आज तो बढ़िया है ना। और का पूछे का नहीं, साथे गणेशो जी हैं, हाँ। पार्वती जी हैं, सब भगवान को हैं, शंकर जी साथे। तो आज मैं भैया हो, हमका लागत आज 4 न बजे के। 4 बजे नहीं है, 12:30, 12:45 तो हो ही गए हैं। हाँ। 8 बजे के आवा ही और सवेरे सुबह पानी एक घूंट जो ना, एक चम्मच पानी में नहीं पिए। बताओ। हाँ। एक चम्मच पानी अगर पेट में चला गो तो का पूछेंगे, लेकिन अब ये आया, मेला लाग आया तो आज तो आए हैं, लग रहे हैं। हाँ, गरीब जी वहाँ दिया ना आवा, भन भन भन, हाँ। माछी है। हाँ, फिर दिन खराब कर दे। दिन खराब। और आज दोपहर खराब कर दे। और काकी के आदत को अपने जानता है। जेकरे जीव का पड़ गई, मतलब पड़ गई। तो जाना सवेरे से हाथ गोड़ धोए के, हाँ। हाँ, करिहाव धोए के, फिर पड़ गई। नाना करम हुई यार भैया। का कहा उनका 4 बज गया है। हाँ, अब का करी, कुछ समझ में नहीं आवता है। तो नहीं दर्शन के लिए का की नहीं कर पाए तो? पहले उनके दर्शन करते हैं, जैसे उद्धार होई का है। उनके दर्शन होई गए। होई का? होई गए, कई ले। कई ले? हाँ, बस मंदिर के छुआए रहे, छोला खाए। अच्छा, अच्छा। तो यही वैसे जात रहे, तो देखे, हाँ। होगा, हम कहीं बैठा है, का पता नहीं चला, ये का बात है। हाँ। छोला तो अब हम खाए का है, लेकिन अब कहाँ खाए? हाँ, नहीं, काकी का आ जाता है। अकेले खाए लेब ना, हाँ। तो आए बाद मुँह सूंघा था। अभी तो होगा खाए लेंगे। हाँ, वो हमका खाए ले। हाँ। सही कहा काका। मुँह सूंघा था। हाँ। हाँ। जाना काका, अब हमका चले जा, काहे कि हम अबे खेते में खाद डाले जाए। खेते जावे का? हाँ। हाँ। खेत जावे का है, खाद। हाँ। चलो ठीक है, चलिए हम यार, का करी, उनका कहाँ, कब तक बुक करी? नहीं, तो बाबा आवे। हाँ? जाना काका? हाँ। अब तो उनका लखा। तो चल गया? हाँ। ठीक है काका, चलते हैं। चला ठीक है, फिर भेंट होए। हाँ, घरे पर। ठीक है।